हो, हे, लगत ना रहा तोहरे। बोला त चीन मार दिया करिहाँई टेढ़ होइ गया, भाई गोड़े के लंगड़ रहे, और बतावा इतना मोट डंडा तुम्हें मार के तोड़ दिया। अरे, आज तो हम बहुत कुछ दे दी बस। अरे। क्यों रे? उठे, साइकिल ना संभार पावत है, पातर दूबर है सब। चला ठीक बा, लगत ना कतो? नाही कतो लगा। चला आज तोहें बहुत सामान दे देबे आज। का देबे भैया? अरे का सोने चैन गढ़ाई दे देबे तोहें। ए, तब तो सही नहीं के भाई नहीं। हाँ, दे। क्यों रे? चोट तो ना लगा ना भाई? नहीं। अच्छा। आह देखा, अरे मोरी ए बहिनी अउरे पहुँच गयन तब से। काल कहेन, अरे राम रे, सज लेहन, बज लेहन, कहे भैया चलन नैहरे त नाई गयन। आह देखा बहिनी अउरे गयन हा। आवा लइके तोहरे बहिनी का आँख खियाई। क्यों रे? बड़ा घमंडी बाप। का हो, बैठी हो तू? हाँ, बैठी है। देखा बहिनी रे, चला आए है, ना है? बैठ, बैठ। कब तू बहिनी अउरे पहुँच गया हो? अब राखी नजदीक आई गई, हम कहे तई लिए चला आई। कहो दीदी, फोनवो नाई करू तू जवन हउए। भैया गए चलिए, कब फोन करी? गोड़ धइलेन बियन, कहबो हमार गोड़वो नाई धरे रहन भौजैया। क्यों रे? पानी उनी ले ये देबू? है तहार बहिन, आशीर्वाद ना दीन होई है। देहे ना आशीर्वाद? का पानी देबे दीदी, जा पनिया लई पी ले। देखत बहुत फूहर है, कहत है। त का करब, कैसन फूहर है? कहे के ना चाहे बहिनी कतो रास्ता में सामने। रोकबो ना के, ना तिठाई मिठाई लेके नहीं, आई। नोखे के नंद जब आवत हो तबे तो है ना रोकतन कतो। कतो रोके तब न, देखत तो ई दुआरे पहुँचे ढकेल दे हैं। अब क्यों रे? देखते हो, हम नहीं देखते हैं, हम का कह दे हैं। अब पानी ना ले आवा, ना है, पियावा, घामे घामे आए अरे तो हैं। घामे घामे लियाए का, तो जा एक लोटा लियाए पानी दे पी ले। देखत हमरे गोड़े में काल गिर गए रे, गोड़ तरक गवा बा। अरे माई हो। क्यों रे? अबे बहनी, सुने ना। बहुत पिरात है। कुल हमें से अपने मन से करे गोड़े का। कहत रहत कहा कि भले कर लियाए हो, गोड़वा में बहुत घाव लाग बा। यही बाने रच के बैठ, चार दिन बने खियाई दे, तो आराम हम एक काम करे आई है भैया। तो और का कर? चार दिन चलब आराम करब। ए दीदी, गोड़वा में घाव लाग बा, नहीं तो हम खुद जान तू बने खियाई। पनिया पिया में तकलीफ है, अरे पनिया पिया दे तो तब कुछ कहते अच्छा लगता है। गोड़वा में घाव लाग, कैसे जाई हम? देखते मैं इनके गोड़े में घाव लगा। क्यों रे? जा। तकलीफ बा का तोहें? जा ले पियावा, हम ना जाबे। तब लड़कियन कहाँ है माकुल? कहाँ कुल पढ़ाई? लिए ताई है जा। घबराओ जिन कौन से, हम बाटी ना, हम पानी लिया के देबै। हमार भौजी क्यों रे? पानी लिया के दे हमें पानी। समझू? हाँ, जा लिया के पियावा, जा, जा तो पानी पियबे करबै। जा, जा लइके आओ, ही पानी पियाओ। बहुत दिन कहाँ से चमक बैठा रहा खटिया पे? फालतू जिन बोला करे। फालतू जिन बोला, जा खटिया पे बैठा। हमार ननद है, हम पानी पियाई ले, जा। क्यों रे? जा लिया पानी, कबे कहाँ पानी इतना तड़का था, मेहरारू भी इतना कबो न ध्यान देवा। एक अकेले बहिन बाटे, बताओ से तड़का था। हम पाँच भाई में अकेले बहिन है, हमें कहिए क्यों रे? चार पाँच बहिन बा, हम सब नहीं भाई कुछ कह देंगे। जा, अच्छा पहले पानी ले आवता। पानी ले आवा, पहले पियावा। तो बैठा ना, लेके आवत है, का तड़का था? हाँ, बैठा है। आँख देखावत है, मालूम तो आँख ये निकाल लेंगे हमार। मान गए तो है, हड़काए हैं तो भौजी रच के डेरानी गइन पानी लेके आए। ना माने फिर मारा पड़े, गरिया पड़े हमें ना। नहीं, असर पड़ा है तोरे हड़काए से, ऐसे हाँ। ला दीदी, पानी पी ले। अरे, क्यों रे? पानी ले आओ, पानी पिया हो जी, कबाब दे दे। का कहत है भैया? इहे ते हमें रोकू, पानी जिन लिया बा। हमार नई नई साड़ी पहन के आई है। का बा दीदी, गिर गया, हथवा छूट गया तो। ए, का तू पानी तो लिया के माने ना रहा, हथवा छूट गया। हमार साड़ी इहे ते पानी हमें लिया में रोक दू। अब जान बूझ के थोड़न गिराए, अब गिर गया तो का करी? अब हम जना बच गए, हम ना गिरे। अब जैसी कही बतिया, हमार बेइज्जती होए कि ना होए अम्मा? अरे ते में बेइज्जती, अब पानी गिर गया दीदी, तू ही बतावा का गलत हो गया? गिर, गिर, गिर। दूसर पानी ले आवा। दूसर पानी हम ना जाबा नहीं। कैसे गोड़ पिरात रह गइल गया है, अब गिराई के। जा दीदी, घर में बर्तन अरे, हम लइके पी लेबे। हाँ, जा लइके पी ले। पानी लेके आई ने एक गिलास। रहा दे, हम फिर पानी ले आओ तुम्हें देबे। मिठाई ले आओ भाई, नहीं करू, या कुछ ले आए नहीं रहन, काले घरे से निकला रहन। अच्छा, ये तो पानी ले गिराए देहू। जान के थोड़ू गिराए है, गिर के तो का करी? हे देख, चला पानी गिर गया, ऐसन हवे, गोड़वा हमार बहुत पिरात जाना। अउ हम जात हई, अउ दीदी घर में बर्तन रखा बा, कुल माज ना, सजवा हम खनवा बनाई लेब जानू, माज ना हम जात हई। अच्छा हुकुम चलावत है तू। हाँ, तब दीदी कहीं ना, उ जात हई। देखा। बहुत पागल का एकदम सी। रचको समझतो ना के का कहत हई हम। बड़वार है, ये छोटवार है, कौनो का असर ही ना आइबे, कहते हैं बर्तन माज नहीं धोए, ऐसी बनी तो अपने घर ही रहे। अब भाई, तू भौजी डेरात का? हम कहते मारे तो एक हाथ तान के सुधर जाती, जो ना हम हुकुम चलाते हैं तोरे सामने, बर्तन माज ना, ई कहीं ना आया, हैं? हम डेराइत ना है। हाँ, तो हम रच के तेज से हड़का के बोलबा तो डेराई जाई। ऐसे सही कहा था। दबा रहबा, दबा ही रहबा सब दिन। आज हमसे मजवाते हैं, काल तोसे मजवाएंगे। यही कहते पहले हम मारत रहे, सब हम का, हम तो 2 दिन अब दुआ ही चली जाबे, उनकर हुकुम थोड़ी न देखबे, बर्तन माजे थोड़ी ना आई। चला ठीक बा, अब एक आध दिन पिटाई करी कायदे से, ताकि हमेशा ले डरा रहे। हाँ, एक दाएं करेरे धाई देबा ना, तब सुधर जाई, तब ना हुकुम चले। नहीं, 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 ठीक बटे, अब तू कुछ मत किहू अब। चला जाए, फिर पानी पी ले पहले, या हम कहा जाते पानी लेते आवत है। कैसे ना मजबू हो बर्तन, कैसे ना मजबू तू? ना मजबू तो ये मजहिए। बोलतन भाई एकदम मेहर बसुए है का? कैसन मेहर बसा? जौन बोले जाते हैं कुल सुने जाता है, पटर पटर वो बोले चली जाते हैं। तू जिनका जब आओ तो तब की चाहिन करवाओ, तू नहीं जाए काम करा चुप मार के। तब आए। तू के धमे फिर आई हो? आए हुए सुनत है जो कहथन कि जौन हो हम ना माजब, ऐसे तो बोलत है, काहे शिकायत करही? हमारा आई है ना भैया, खाबो करही एक थरिया, उहो भौजाई के भरता है तो है हमरे पीछे। हमार बेइज्जती करत तू ये? नहीं, तू बड़ा इज्जत बनाए हली आई का आई है। जने रहाई दो हम दिन। कुछ नहीं, बर्तन या तो माजे और नहीं जा माजा, हम माजब ओजब ना। जय दिन तक रही ना हम खाना बनाइब ना बर्तन माजब, बस। एकदम मेहर आराम से रहा। के बोला करेरे बोलबे, ऐसे दब के रहबे, दबिन कैसे करेरे रही? दबिन ये चढ़ावे आई हो, झगड़ा लगावे आई हो। तो का करबू? भाई बर्तन मजबू, उनकी बर्तन मजबू, 2 दिन तो का करबू, बर्तन ना मजबू? अच्छा, तू उठ जा अब। हम ना उठब, काहे उठी हो? ओनका उठावा, जाई माजे बर्तन, काहे उठी? अबे तो आ गोड़ पिरात ना। हाँ, हमार गोड़ पिरात है। तू सोवा। अरे माई रे, बतिया। पहुँचते मान तो बतिया सुनो को। क्यों रे? बात सुनने बैठी हो। का जोर से बोलत है? का तू खोदियावत है वो? पहुँचते मान तो महाभारत चालू कर दी। अउबू ते तना तना चाहे त ऐसे ऐसे कमो कर कर लबा लबा। कुछ बोल। क्यों रे? खूब उठा के दे दे बैठी रहे हम। के सोहरिया मुँह कई बतिया था, केहू बहिनी के से सट के बतिया था? बतिया ही ना। तू का देबा? यहीं सामने हड़काए देत हैं, पानी मिलता ही ना, वो मिलता ही ना, तू का हमें देबा? हाँ। अरे तो हम जौन देब, जौनी सम्मत देबा, जिए न पाउबे। मतलब, अपने भौजी वाली बती तुहूँ बोल जावत हो भाई अब के। देखत है, जब मेहर बसुआ है तो बोलब ने, ऐसे कहत दे, एक तू का देबे? वो एक गिलास तो पानी मिलता ही ना है, पहुँचे को मिलता ही ना है। तो है काहे दे? हमें रखिए ना बाने, जान ले हमरे भाई ना है, हमें तो, हमें वही ना चाहत रहा, ना कहीं आए। बैठ भाई, बैठ, बैठ। अरे रह देता, तू मेहर बसुआ है, अपन रहा मेहरारू के लायक, हमें ना रहे। जात ही, जाए दे। बड़ा गरहा साइकिल। क्यों रे? ए बा, गरहा साइकिल से लहरवा मार के लियावे ना, भले उठ के चली गई। जा रोक ला, जा। बड़का बहन, बहिन, बहन होई। जा तू ना, जा। भगा दू तोहरे बहन, तोहरे चुला जाई है। अब ही हमें ठंडाई मिल जा। तू ठंडाई मिल जा। या जात है। ओका का करी जात है? जा रोक ला। बुलाए ले। हाँ, मैं ये बुलावे जा। बुलाए ले, माफी मांग ले। ठेंग मांगा। रक्षाबंधन में राखी बांधे हूँ। जा बनवाई ले। बनवाई ले। उठ जा गाछ है। उठ। इहो सुन ला, हाँ। हम माफी ना मंगवावे सीखे है, मांगे ना सीखे। माफी मांगे? अरे माँ! उठ, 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 जल्दी, जल्दी, जल्दी उठ। उठ, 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 उठ। हमार बेइज्जती करावत तू। हाँ? जल्दी, जल्दी उठ। उठ ही कमाल तोड़ तार दे हमें। चल उठ। चल उठ। चल उठ। उठ, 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 जल्दी, जल्दी उठ। क्यों रे? अबे समझ ना तो यहाँ होता है। बोलत ना है तो हमें मेहर गुलामा तक बनाए ना जो ना है, बहने क्या रहे हो, भगाए दो जो ना है, जो बात वहाँ दिमाग खराब है एकदम से। अरे हम नहीं रे, आए दोबारा। इसे भाई भौजाई चला रोका। का बहनी? मत जा। ए दीदी, चलाओ। हमसे गलती हो बहुत बड़ी, मैं माफ कर दे। अब ना माफ का हाथ भगवान जोड़ा था। काहे हमरे नाते मारा है, रात हमें नैहरे ना आए, वैसन भाई भौजाई में ना नहीं दीदी, अब ना गलती करो, बहुत गलती हो गई, अब ना करो। चलो, तू लोग चला। अरे, हमरा चक्कर आ जाए दीदी, चला तू। क्यों रे? जल्दी माफी मांगे। दीदी, हमें माफ कर दे, चला। हाँ, ले चला। चलो दीदी, आवा, आवा, पानी खाना बोल दे तो। पानी ना देंगे। अब ठीक रहे नहीं? हाँ, ठीक भाई, लेकिन हाँ भैया, देखा, हम तो बहुत बहनों कहे लगा कि मेहर गुलम्मा होइ गया, मेहर गुलम्मा होइ गया, तो समझ गए कि अब कैसे बात बने हमार। तो हमें डंडा उठावे के पड़ गया। जब डंडा उठा दिए भैया, मेहरारू हमार सुधर गई, हमें बड़ी खुशी की बात होइ गई। कब हम काल मारहु पड़त है, गरियाहु पड़त है, लेकिन मरहन सुधर मेहरारू हमार। देखा भैया, अगर ननद घरे आवत हईन, केहू भी भाई होय, केहू भी भौजाई होय, त इज्जत भरपूर करा, उन्हें उ इज्जत जौन लड़किन के नैहरे मिले के चाहे। और बहुत धन्यवाद मनावा कि हमार ननद हमरे दुआरे आई गईन। और हर भौजाइन के जले के न चाहे ननदन से, और मतलब भरपूर उनकर इज्जत करें। जवन भी नमक रोटी रहे, अपना ना खाएं, लेकिन ननद के खियावें। अगर उनके नाई पहिने के बा, लेकिन ननद के पहिनावें। ई चीज, ई सीख बहुत जरूरी हो समाज में। तो भैया, जैसन हमार कॉमेडी लगा होय, वैसन हमें कमेंट में बतावत जा, आगे वही ढंग हम कॉमेडी बनाई। और देखा, उन्हों कुछ कहीं हमार ननद हाँ, नहीं। अब भगाबू ना, ना बताए? नहीं, अब ना भगाई, वो तो हम मनोरंजन के लिए कॉमेडी बनाए रहे। कहो हे, लगत ना रहा तोहरे। बोला तो जी, मार दिया करिया टेढ़ हो गया भाई, गोड़े के लंगड़ रहे। और बतावा, इतना मोट डंडा तुम्हें मार के तोड़ दिया। अरे, तुम्हें खुशी होई चाहे लगा तोहरे, भले सुधर गयो तू। हाँ, सुधर ते गए, लेकिन बड़ा तेज हमरे लगा रहा भैया, इसी घाव। हाँ भैया, देखा, कमा।